तू प्रधानी लड़त हा? हाँ भैया। हम इनसे खड़ा करत ही, लेकिन यार लागत हमरे से मुँह में करिखा पोतान। ई का कहत बा भैया? हाँ यार, बहुत माहौल गड़बड़ होइ गई। का भा? जौन उत्तर पूर्वा गेनालाल रहे। हाँ, हाँ, हाँ। उनका लड़िका प्रधानी लड़त है। भेड़ालाल, भेड़ालाल। हाँ। क्यों नहीं खड़ा कर दिए? अब यार ऐसे कुछ बा, और तोहार एंटी हैं, और अगर खड़ा भएन तो जान लो 200 वोट का 250 वोट पक्का काटेन। हाँ, आराम से काटे उ 250 वोट। कहत ही, अगर ओका कुछ माल पानी दे लेके बैठाई दिए जाए ने, काम एकदम फिट। अरे राम हो, इतना सुबेर होइ गया, अबे तक हम सोवत बाटी। छे कुकुर रही, उहो ना भूके से रच्चो। चली के मैदान कर ले, वो तो जौन काम करे को करी। ओकरे बाद कुल काम करी फटाफट। हाँ, ओकर लड़किया आवत बाटे। लागत सेठ का क्या? उनका बेटा बोला सुखुआ त है। आवत बा, देख कवन काम बा ऐसी हमसे। भैया गुड मॉर्निंग। भैया गुड हमरे ना आए बाटे। अरे भैया नमस्ते। अच्छा, नमस्ते, नमस्ते। भैया हम तो लगे बहुत उम्मीद से आए रहे। उम्मीद से आए रहे? हाँ, हम परदेसी आदमी है, हमें केहू जानत पहचानत ना है, यहाँ तो हमार काम ना हो पावत बा। काम ना हो पावत बाटे? ई गाँव हमरे रहत बे, तोहार कौन काम है और रुका बाटे, बतावा? घर बनवावत रहे, यहाँ ते हमें माटी चाहे, 150 ट्राली। अरे भैया, माटी? हाँ। भैया, सोना दुकान पे मिल जाए, लेकिन माटी मिले बहुत मुश्किल भैया। अरे यार, ऐसन काहे कहा था? अरे भैया, माटी कहूँ न मिले। तब यार, एकदम काम बनो ना है, तो हमार घर बनत है, कैसे काम बने? एक मनई बा, जौन हम काम बनवा सकी तोहार, झल्लर काका। तो चला, उनके लगे चल जाए। चला, उनके लगे अब मिल जाए, चला। चला। चला, उनके लगे व्यवस्था बनवा सकी तोहार अब। आ झल्लर काका ओलरा बाटेन, अपन धान रखावत हन। चला, मिला दे तो कहूँ से। हाँ, धनवा काट ले हैं। झल्लर काका, जय राम। जय राम भाई, बैठे हो। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। ई के हो? ए हन सेठ के बेटवा सुखू। अच्छा, अच्छा। हाँ। सेठ के? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। और ठीक बा? हाँ, सब ठीक बा। अच्छा, बस अच्छा। के काम बहुत जरूरी अटका रहन कर, वही निकलवा तब बस कैसो। कहो, का काम बा? अरे काका, बहुत जरूरी बा। हाँ। वो हमारे जौन भाइयो हैं, हाँ, हाँ, हाँ। मास्टर। हाँ, हाँ। 12 दिसंबर को उनका बियाह पड़ा बाटे। अच्छा। हाँ, वो घर बनवावत है खेतवा में। हाँ, हाँ। माटी की जरूरत रही, 100 ट्राली। माटी, राजू, माटी का कहत है? माटी इतना मिल पाए भाई। सोना बल्कि मिल जाए, दुकानी पे जाबा, सस्ता महंगा सोना मिल जाए, लेकिन माटी ना मिल पाए भाई। तब काका, केतो जुगाड़ करा। जुगाड़ तो यार किहा जाए, लेकिन करेर लागे पैसे। पैसे गिन चिंता करा। देत ही हमला 50,000 रुपये गिन के लेके आ रहे हैं। तो जवन है कि हो जाए तब काम तोहार। चला ठीक, देख लिया। हाँ, देख लेते ही। तो कितने चाहे? 100 ट्राली चाहे। अच्छा, अच्छा, हो जाए। चला देखत ही, जा तू, हम बताऊ। चला ठीक है। हाँ, जा। ठीक है भैया, धन्यवाद। जा। चिंता नहीं, तोहार हो जाए काम अब। अब काम हो जाए तोहार। चलो हो, मिल लिए जाए उनसे। किसी? प्रधान से जौन नायका लड़ते हैं, अच्छा, कथरू। कथरू काका ना? हाँ। चला मिल। प्रधानी लड़ते हैं राजू, कुछ न कुछ काम तो बन रही करे। और का, चला। हाँ, बोनी भाई है। जानते हैं? हाँ। उनका कुछ काम बनाया है। हाँ। और 4-5 महीने प्रधानी है, चले ना कुछ काम बना लिया जाए। एकदम छिमनिया जाला। एकदम होश क्या? तब का? के अब करे फोन? हेलो, हाँ भैया, जय राम, जय राम, जय राम। हाँ, सब ठीक है बा। तोहरे लगे फोनवा करे रहे, तो छुट्टी पास करा लिया हमारी कंपनिया में, मई में, मई में इलेक्शन बा भैया, प्रधानी के माहौल आपकी जानते हैं, तोहरे लोग भरोसे भाई। खर्चा बर्चा की टेंशन ला, हम दे दे भैया। हाँ, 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 ठीक, ठीक, बस, बस, बस इतने सहारा चाहे भैया, बस, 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 ठीक, ठीक। जय राम जी की, जय राम, जय राम। ठीक। हाँ, हेलो। हाँ, ठीक, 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 ठीक। जय राम जी। जय राम। चला, ठीक है, तो दू जने आन बात वाली। नमस्ते प्रधान। नमस्ते, नमस्ते। बैठा भैया, बैठा, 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 बैठा। और बतावा। और भैया, बात ठीक है? चला ठीक है, चाहे। तो देखा, तू प्रधानी लड़त हा। हाँ भैया। हम ऐसे खड़ा करत ही, लेकिन यार लागत हमरे से मुँह में करिखा पोता। ई का कहत बा भैया? हाँ यार, बहुत माहौल गड़बड़ होइ गई। का भा? जौन उत्तर पूर्वा गेनालाल रहे। हाँ, हाँ, हाँ। उनका लड़िका प्रधानी लड़त है। भेड़ालाल, भेड़ालाल। हाँ। क्यों नहीं खड़ा कर दिए? अब यार ऐसे कुछ बा, और तोहार एंटी है, और अगर खड़ा भए तो जान लो 200 वोट का 250 वोट पक्का काटेन। हाँ, आराम से काटे उ 250 वोट। कहत ही, अगर ओका कुछ माल पानी दे लेके बैठाई दिए जाए ने, काम एकदम फिट। हाँ। कहो। हाँ। वैसे कितने में लगभग मान जाए उ? 80,000, 1 लाख से बैठ जाए उ। हाँ, 80,000, 1 लाख तक अगर पाई जात वो, बैठ जाए ससुर। ना तो भैया, तब हम तो गाड़ी लेवइया रहे, लेकिन ला तुम्हें पैसा दे दे, जौन हो ओके बैठावा पहले, बैठावा। चला ठीक बाटे, अब एक हमसे काम करत ही, और ध्यान देहे रहा तू। नहीं, ध्यान दे भाई, बहुत लोग के कृपा बनाए रहा। हाँ, हाँ, ठीक। तोरा लोग के भरोसे भाई भैया। हाँ। अरे हमसे तोका खड़ा करे बाटे, चिंता जिन करा। कहो राजू। हाँ। 5-6 लाख रुपया तो बढ़िया हमार होई है। राजू, एका का चिंता के है तू? जैसे देखा, एक साल प्रधानी होत है, हाँ। 100 कॉलोनी आवत है। अगर 100 कॉलोनी में 20-20 हजार भई, कितना भई? 20-25 लाख 20 हो गया है। ओकरे बाद औरो तो आवत है। अरे ना, मनरेगवा वाला। मनरेगवा वाला आवत है, और कितना आवत हो? लैट्रिन खावे करबे? हाँ, लैट्रिन हम खाब? अरे मतलब लैट्रिन के पैसवा आए, ओकर खाई कर, खा लेबे। ऐसे बोले के चाहे ना यार। हाँ, भाई, ई सब होबे करे, एकर चिंता जिन करा। ई 10 लाख जाए, कुछ है नहीं 10 लाख रुपया। आजकल हाथे के मैल है, प्रधानी खाली आवे तो बस। ओकरे बाद पैसे पैसे छप्पा, चिंता जिन करा। तब का? हमसे कुछ सोच समझ के तोका जाने, बहुत बढ़िया आदमी है, तोहन कई ले जाबे, तबे प्रधानी तोहन से खड़ा के हमरे बस का ना है निकुल। बहुत दिमागी काम है। बतिया सही बा भैया, लेकिन अब 10 लाख रुपया रहा, अब एक ट्रैक्टर रहा, वो बेचना रहे। अब खाली एक सोचे का कि कुछ ले ले दू चक्का, लेकिन अब अरे अबे खाली प्रधानी के ध्यान दे बस, गाड़ी घोड़े के अबे चक्का में जिन पर। तो प्रधानी जीतत जवन है, ट्रैक्टर बोलेरो वोलेरो कुल हो जाए, स्कॉर्पियो तो कुल ही आ जाए, खाली प्रधान ध्यान दे बस। अब कुल हो गए, हमारे एक काम बा, बताई, हमका 100 ट्राली माटी चाहे। ले ले यार। कहाँ से? वो भुतैया बगिया बगलिया जौन नाय बाटा चारा का हवा। अच्छा। उहिन से ले ले। बंजरवा में से? हाँ, ले ले। अच्छा, चला ठीक। लेकिन एक बात ध्यान रखे। काऊ? राती के लिए, राती के माटी में से उठाया। हाँ, 100 ना, 200 ले ले, कौनो दिक्कत ना, लेकिन रात के ध्यान रखे रहे, रात की माटी उठी से उठवाया। बस रात भर में उठवा ले। हाँ, रात में। ठीक बा, ठीक बा। ठीक बा प्रधान, और तू आपन खाली तन मन धन से लगा रहा, हमसे बाटी चिंता जिन कर। ठीक भैया, बस। अच्छा, हाँ। पठाई है, बतावा, बताया हमसे बाटी। बस। हाँ। तुम्हारे लोग हमारे हाथ गोड़ बा भैया। ठीक, जा, हाँ, हाँ। जा रहा। जय राम, जय राम, नमस्ते, जय राम, नमस्ते। जय राम। आवा हो। जानता है? हाँ। ये नए प्रधानी लड़वैया है। हाँ। ये पहले बम्बई में मैनेजर रहेन कंपनी में, 30,000 महीने कमात रहेन। 30,000? हाँ। हाँ। इनका कौनो भड़काए देहेस कि घरे बड़ी कमाई है, ट्रैक्टर ले ले, बोलेरो ले ले। ए आयन वहीं के खोली खबाड़ी बेच के यही आयन बोलेरो ले लेहन, ट्रैक्टर ले लेहन। तब? यही कुल कमात रहेन। अब कुछ उपारी नाहीं पाएन वही कमाई से। तब कौनो लहाई देहेन, कहेन कि प्रधानी लड़ी जा, ये प्रधानी लड़त हैं। हाँ। अब 10-5 लाख बेच बेच ट्रैक्टर वैक्टर एक आध बेच देहेन। हाँ। प्रधानी लड़त हैं, 10 लाख बटोरे रहेन। हाँ। अब धीरे धीरे 6-7 लाख बतावत हैं, होई के बा। 5 लाख खत्म बा। हाँ, अब 5 महीने प्रधानी है, तब तक इनकर 2 बीघा बेचे के पड़े। हाँ, तो बेचे ही पड़े। ऐसे ऐसे खाली लाग रहा, इनका ऊँच के बाहर कर दिया जाए। हाँ। खत्म, इनकर जौन बैठे हैं ना, कुल प्रधानिये हेरा जाए। चलाओ, चली। चला। हाँ। देखत हाँ? काम बनी। तब? अब का की जाए अब? लड़कियों को बुलावा, फोन करा। अरे लड़कियों का बुलाओ, वापस से काम होई बाटे ने। एक चीज बतावा, सबके पहले विश्वास जीते, तब विश्वासघात करा। ओकर बुलावा, ओकर माटी के बात करा, ओकर माटी देवावा, तबे काम बने। फोन करा जल्दी से। हेलो। तो झल्लर काका पहिए आवा। सुखू सेठ, झल्लर काका पहिए पे आवा। अरे हाँ, हाँ, जहाँ सवेरे मिला रहा, वही, वही। ठीक बा, आवा। का कहेस? आवत, कहा बस 2 मिनट हम आइए। का भैया? आइए। हाँ। देखा, तोहरे कामे बदे। हाँ। हमसे, बैठे हो, बैठे देहरी, यार। बैठे, बैठे। तोहरे कामे बदे। हाँ। हमसे ना। हाँ। देखो, तोर सामने निकरे रहे। अबहीं के लौटे पे घरे ना आई गए। 2 बज खाए पिए ना आई हमसे। देखा था, 2 बजत बा। देखा, देखा था? अरे हाँ यार। तोहरे कामे बदे गए, तोहर काम बन गए। बन गए? हाँ। चला भाई, बहुत धन्यवाद। और जान ला कि तू 50,000 दिया। हाँ। गए वहीं सरवा बड़ी कहते सुनते राजू 55,000 मांगा। पूछा ऐसी, कहो। हाँ, 1 लाख कहा, कहते सुनते हाथ गोड़ जोड़ते 55,000 मांग सरवा। 55,000 चौकी पे लेहे न, तब कहेन कि हाँ, माटी खन ली है। 5,000 काका अपने लगे लगाए। अपने लगे से हम 5,000 लगाए तोहरे ताई। चलो ठीक काका, ला 5,000 जौन लगाए हो का हम। ऐसन करा, रात के ही। हाँ। भूतही बाग नहीं आई ने? अच्छा, हाँ। पूर्व कोरिए। वही बगिए पूर्व ओरिए 2 बीघा के बंजर बा। अच्छा। वही बंजरवा में रात के जितना मन हो उतना खना ले। ठीक है। लेकिन रात भर में। रात भर में खनाया। जितना मन करे उतना खना, चाहे 2 साल खना, लेकिन रात भर में। चिंता जिन करा, 12 बजे शुरू करब, 4 बजे तक खत्म कर देब। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, कौनो बात नहीं। टाइम, सही टाइम। जितना मन कहे उतना खना ले, लेकिन रात दिन कहीं। हाँ। ठीक है। हाँ, ठीक, जा। ठीक, धन्यवाद काका, तोहार ऐसा न कहूँ भूलब। अरे ठीक भी, सब ऐसे चलत रहत है। गाँव के मनई यहाँ तोहार इतना हेल्प कर दे, लड़के सहरू रहा, ठीक बा, जा। कहो। हाँ, ई सही रे कहा। ले, 20,000 धरा। 20,000? हाँ। अरे, कितना 20,000 धरी हो? और का? अरे, 1 लाख तू प्रधान से ली है। हाँ। और 55,000 इनसे ली है। अरे, जो हम 20,000 देबे। अरे, तो राजू, पहली बोहनी है, पहली बोहनी में तोहे कुल दे देई। जानता है, हमारे साथे ऐसे दिमाग लगाए के रहबा, तो 20-25 हजार रोज कमाबा। सही में? तब का? खाली ऐसे दिमाग लगाए रहा बस। 5 महीने प्रधानी है, तब तक जान ला ना, भगवान चाहे रहे, तोहार सब कैसे हाथ गोड़ चलत रहे ना, तो टाटा पंच हम प्रधानी के पहले हम ले ले खुदई, इन्हीं से कमाई से। तब तो ठीक बात बा। और दोनों जने बैठ के ऐसे चलाए घूमा जाए। और का? हाँ, जा। बस ऐसे कमाई बन जाए बस आपस से। अब यही खेते में रहबे, जा तू, जा। चला ठीक, तब नहीं करता, जा रहा। हाँ, जा, खुश रहा।